हगीज के पन्नी में सार बिस्कुट लेके आवा है। हमरे मुंह में चाप दो पानी। अबे तुम एकदम लुल्ल होगा एकदम। ले सब बिस्कुट सुअर की तरह खाए गए बकर बकर, हगीज की पन्नी चबाए गए सारे। कहाँ हो, फलाने पे जा रहे हैं? वही रजनवा किहाँ जाए रहे, लागत वही के वीडियो फेमस होइ गए ना, वायरल होइ गए। हाँ, बोलाइस तो रहा यार, हमहू का। तुमहू बोलाइस रहा? हाँ, का? वही के जानो सात बात सब्सक्राइबर हैं, वही के बड़े पार्टी दे रहा हमारे खुशी के। चलो। आओ फिर चला जाए, देखा जाए। ए फलाने, ए फलाने, रुको, रुको, कहाँ जा रहे हो? राजन किहाँ जाए रहे, रजनवा किहाँ। का है? पार्टी है आज, वही के वीडियो वायरल होइ गए। सब्सक्राइबर जानो सात, वही की खुशी के मारे वही का पार्टी दे रहा है। तुमका नहीं बोलाइस का? छमिया ही है। पता नहीं यार, देखे पड़ी हुआँ जाए के। उठा ले चला जाए पर्दा के पीछे, आई है तो। चलो फिर चला, चलो फिर चलो। चलो। बहुत होत है यार। अरे चलो फिर। अरे रजनवा। ओ फलाने। गायब है। फलाने। अरे ओ रजनवा। फलाने। अरे, आए गए का सबको? हाँ भैया, आए गए। चलो, बहुत सही हुआ, हलवाई वलवाई लगे हैं, आज व्यवस्था तगड़ी है। अच्छा। अच्छा, पता तो होई काहे खुशी में बुलावा है? हाँ, हाँ, मगर पता है। ये को है यार? अरे, चले आओ। अरे, चले आवा यार, साथे का करी, बुलाए लावा, हम कहें चलो साथे चली। चलो, खैर, कोई बात नहीं, अब तो हम स्टार बन गए हैं, रॉक स्टार। आओ। अरे भैया। ये देखो, पूरी व्यवस्था करे बैठे, आओ। हाँ भैया यार। आओ भैया, कुछ खाए वाए पिए के, कि ऐसन बैठे ही हो हियाँ? अरे यार, खिलाए पिलाए की बात तो सही यार, हम यह सोचत रहनी यार, अब कल देखा, मतलब पार्टी तो दीन है, कल देखा यार, चार और व्यूज रहे। हैं? और सब्सक्राइबर के, कै सब्सक्राइबर हो गए? हमका सात बात हैं यार सब्सक्राइबर। या हम काल देखा रहे कि दुई रहे हैं, आज शायद पाँच छः होइ गए। यार ऐसा ना करो यार, मगर गलत बता रहा, हम तो देखा मिलियन में रहा यार, जब तो पार्टी व्यवस्था करें यार, और तुम बता रहे दुई चार रहा। चुप रहो, नहीं तो सुन ले तो बहन पार्टी वार्टी नहीं तो मिलियन है, कहीं तो मिलियन है मेरा। मिलियन है, मिलियन है। काहे मतलब घुसुर घुसुर बतला? मतलब हम सबको कहा चाहा था कि 2-3 मिलियन में है। मिलियन में, अरे भैया यार, फिर तो हम स्टार बन गए यार। अरे बुआ कहाँ गवा? अंकुशवा, कहाँ से रे हियाँ? काहे ढोड़ा फाड़ के चिल्ला रहे हो? जमीन ताम पिटाई हो तुम, हाँ? हमारे नौकर हो क्या? तुम हमारे नौकर, जान लाड़े से। यार, तुम्हारे कौनी तरह के नौकर, तुम्हारे यार, इज्जत तुम्हारे नहीं कोनो वैल्यू नहीं यार, इन तरह के नौकर रखे हो तुम। छोड़ो यार, बड़ी लंबी बड़ी दास्तान, हटाओ। जब हम नान के रहने के मुँहे में मुँह देते रहना, कोई बात अलग अच्छा, काम बताओ, काम का है, काम? हाँ, काम यह, देखो भैया लोग, हमारे सब फैन लोग आए, हम मिलियन में खेल रहे हैं, मिलियन में सब्सक्राइबर, फॉलोअर, अरे पूछो ना, भन मिलियन जाए लाड़े से, काम बताओ जल्दी। ये यार, अच्छा तुम बिस्किट लेके आओ, जाओ, चाय पानी लाओ। अरे, हमारा फेवरेट चीज यार। बिस्किट खाओ, बिस्किट कुत्तों की पसंद है। अरे भैया यार, ये घूरा बिस्किट है भैया का, और कुछ नहीं ना। यार, ये पानी वानी जाओ लेकर आओ यार, तुम हो यार, पानी तुम लावे जाओ। मतलब हम इनके भेजा था। तुम ये तरह बतलाइयो हमसे, हाँ? अरे यार, कैसे नौकर पता नहीं ना। स्टार, स्टार जाए लाड़े से यार, तुम जाओ पानी लेके आओ। जा यार, पानी आनी ला, झूरे पानी आनी मंगाओ यार, तुम कैसे नौकर रखे हो? यार, ये वही मनई बा ना, जोन हमार चप्पल जोड़े वाला यार, तो हमार ये टूट गया था यार। अरे भाई, जमाना रहा यार, अरे भैया, चप्पल हुआ। तुम जाओ पानी लेके आओ, बहुत दिन देर से बकचोदी पेल रहे हो तुम, लंडरानी भूख रहे हो। अच्छा भैया, तुम गाना वाना सुनाओ फिर। अरे, हमें का ध्यान नहीं देना। हगीज के पन्नी में सारा बिस्कुट लेके आवा है। कौन पानी, पानी चिल्ला? बताओ, कौन मुँह में चापी? हगीज के पन्नी में बिस्कुट लावा है। अबे, तुम एकदम लुल्ल होगा एकदम। देख रहे हो, बैठे रिश्तेदार लोग, पानी तुमका लायक था, तुम पूरे टोटी मार उखाड़ रहे हो समरसेबुल के। या बताओ, 19 में काहे चिल्लात रहो? पानी, पानी। तुम्हारे घर में कटोरिया नहीं का? तुमका उठा पटक दे, स्टार इंसान हो गया ना। हमारे फैन लोग आए। हाँ भैया, का कहत रहो? कौन गाना, कौन गाना सुनना चाहत हो? अरे गाना कौनो सुनाओ बढ़िया। तो सुनाई बढ़िया धड़कवा गाना। हाँ, सुनाओ। एक ऐसी लकड़ी थी, वाह, वाह। जिसे मैं प्यार करती था। वाह। अरे, लकड़ी नहीं, लड़की। चुप रहो यार, हमारे फैन लोग गाना सुन रहे हैं। तुम अच्छा चुप रहो। जीती था जिसके लिए। वाह, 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 वाह। हम तेरे शहर में आई है मुसाफिर की तरह। नहीं, नहीं, वाह, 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 वाह। फिर यार, देखो भैया, जलवा हमारा, तब मीडिया में खेल रहे हैं। तुम साले बस यही करो, पानी पिलाओ अच्छा रिश्तेदारन का। ये हगीज मुंह नहीं पहनना चाहत तुमका, मिलियन में खेल रहे हो तो। ये हगीज नहीं है, ये बड़े लोग की निशानी है। I am Huggies man, yo yo Huggies man. यार, बड़ा लंठ है के चक्कर में ना पड़ो, ठीक है? तो जा रे सारे पाइप रख क्या? हम देखो अबे 10 मिनट में जोमेटो मंगा रहे हैं, ऑनलाइन दे रहे हैं, 10 मिनट में तुरंत आ रहा है, ठीक है? भूख बहुत तेज बैठे रहो, ठीक है? अरे तुम लोग हमारे फैन आए हो यार। हाँ। हमहू के हो यार। साले कितने टुकाची इंसान है यार, बताओ, हम साला पानी लाए के चले गए और साले सब बिस्कुट सुअर की तरह खाए गए, बकर बकर हगीज की पन्नी चबाए गए साले। छोड़ो खैर, कौनो बात नहीं, हम तो ठहरे स्टार। ये साले टुकाची है, ये है। ये सर जोमेटो, अच्छा लावा तो जोमेटो, लाओ ना जोमेटो। तुम 10 मिनट में बताई गवा कच्चा, लो पेल लो। अब एक हम का करी यार, अब हम ऑनलाइन मंगावा रहे, हमका थोड़ो ना पता रहे कि कच्चा दे जाई। और मंगा लो जोमेटो हो, आए के चूतिया पढ़ाए के चला गवा, एकदम अनपढ़े समझ रखे तुमका। और जो मिलियन मिलियन चिल्लात ही ना, देखो तुम्हारे कितने सब्सक्राइबर है। 4 मिलियन दिखाए तो रहा है। अरे, ये साले तुमका लूटे है, इनके भगाओ। अरे, इनके चूतिया कट्टा मार मार के। 2 दिन में ना तुमका लूट लिए ना, तुम्हारा नाम नहीं ना। सही आए हो, ये हम ये का चार सब्सक्राइबर का हम 400 मिलियन सब्सक्राइबर समझे। तुम लोग साले हमका लूटे खाए में लगे, सारे हमारा कुरिया भिंजा अड्डा, साले यूट्यूब की इनके मारो 2-3 घंटा, अब इनके भेजो, खुद निकलो। अरे हम तो लूट गए यार, तुम तो बर्बाद कर डारे हो यार भैया, ये लोग हमका, अरे तुमका 2 दिन में कंगालू बना दे, कंगालू नहीं जनतो का बे? चलो रे, भिखारी बन देखो। अरे यार, भैया बना के लूट लूट खा रहे ये लोग, हैं? आओ तुमका भैया, आओ, मिलियन तो हमारा खेल गवा, तुम हम कुछ देते जाई, कम से कम तुम याद करो, हमारे यहाँ आए हो, लो, ये लो, तुम ये माइक लेके जाओ, आओ तुम का दे। तुम साले मिलियन में हमका खिला के स्टार बनवा रहे हो, ये हगीज स्टार, तुम साले चश्मा लेके जा रहे हैं। साले लाइक और शेयर हियाँ, हियाँ, हियाँ। सब्सक्राइब तो करो, भूल गए, सब्सक्राइब जरूरी है ना। तुमहू लेते जा यार, कम से कम आए हम आए या मिलियन में हमका अरे ना दियो यार। ये लो सब्सक्राइब ले, ऐश करो मिलियन में। नमस्कार दोस्तों लोग, आप लोग की दुआ से हमारा जो है कि 100 सब्सक्राइबर पूरे हो चुके हैं बहुत ही जल्दी। और हमने अभी जो वीडियो एक डाली थी, वीडियो जल्दी में 24 घंटे में 1K पहुंच चुकी है व्यूअर्स। इसी तरह आप लोग प्यार मोहब्बत बरसाए रहिए, जितना हो सके हमारी वीडियो शेयर करते रहिए, लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और साथ में शेयर करना मत भूलें। धन्यवाद। जय हिंद। जय।